लिपलिपइहा ही, ओका लागत है कि झगड़ा उगड़ा जनते नाहीं, लेकिन तो जब झगड़ा होए लागत है ना, तब वो बिलरियन खातिर म्याऊं म्याऊं कह के खूब लड़त ही। काम कौनो ना बिलगाई, पटीदरवा के पूरा काम भवा जात है, घरे खाली बैठ के भाव बतावत है। अब देखातो नाहीं है, कहाँ चली गई? कहाँ गए हो? ए, अरे जल्दी जल्दी आओ देवी जी। ई ले आया पतलवा? हाँ। अरे तो चार बोझ औरो ले आओ कि ठंडी पार होइ जाए। खेतवा में गए हो कि चार बोझ हम उठाए लाई? हम खेतवा में ना तो घरा काम नाहीं रहा? कवन काम घरा रहा है, बर्तन माजे के यहाँ बस काम ही काम होइ गवा। घर मा काम करे लागो तो बड़ी काम रहत है, ठीक है? हाँ, तोरे लिए तो बहुत काम रहे। अब चला जा बजारे कहीं है। का करे? जाओ लाली और लिपस्टिक ले आओ, या देखो लगा है, जान नाहीं परत है कि लाग है। ओहो, अब केतना जान परी, हम तो कहित है खुनवा पी लियो हमार, वह ओठवा तोहरे जान परी। दे, खुनवा का करे पी ले? खुनवा का करे पी ली? खाली क्रीम लगाओ, पाउडर लगाओ, लिपस्टिक लगाओ, वह लगाओ, बस ऐसे नजारा छौको। कैसा छौकी नजरवा? अब जब नाहीं रहब घरा भाई, हम खेते रहब, नाहीं यार बाहर रहबे, तो चाहे जैसे छौको। ना, हमें जरूरी ना है छौके, निकल खतम है, जाओ ले आओ। हम भैया क्रीम पाउडर ना लाए पाइब, वह देखो खटैवा का पूरा काम होन जाता हो, खेते में यहाँ गोड़ ना रखत। एक मिला लतरावा है गाँव का सार, बताओ, आवत है, वो ओकर पूरा काम करवा के चला जात है, गोभी ओभी उनके सब बोए बैठाए गवा। तब बोए गवा तो हमें दे दी है, एको फूल के लिए बनाए खाई लियो। अरे तो करबो तब खाबो कि हुआँ सेतई में हेरत। देखा, हमरे जौन नहीं तौन हम कह और खाए पाइब, ठीक है? हाँ। दूसरे के दाँव धइ के हम नाहीं चलबे, तू चलो। तोहरे खेत है भाई, तू अपने खेत में काहे ना बोओ बैठाओ? हमार नाहीं मन करत है, हम नाहीं बोइत हन। तू खाली खाबो? तो केतना पैसा हम पाई तो खरीद खरीद लेके आई? तोहर जियरा कही तो लेके अइबो, जियरा कही तो नून भात खायो। मतलब तू खेत में काम करे ना जाबो? करबे काम, जब रही काम तब ना करबे कि वैसे जाई, हुड़ निहाय ठाड़ रही। अरे बाप, ई तो मेहरारू मिटाए दी हमें। अरे बगलिया पटीदरवा, कम से कम परसन ताप ईरखा कइ के काम करो कि हाँ जाओ ओके देखो तो कि इतना काम होइगा, वही देखी देखा कइ लियो कौनो काम। हमें ना आवत परसन ताप करे। परसन ताप करे ना आवत है? हाँ। वो तो हम जानते हैं। जानत हो का जानत? कुल मिला चाहे जौन हम जाने थे, खेते में काम करबो, लाली लिपस्टिक जौन कहबो सब आई, ना तो भैया हमरे पैसा है ना। तो तुम ना लाई दियो, हम खुदे जाके लेबे, ठीक है? निकल खेते में नहीं जा। ठीक है देवी जी, जौन तोहार मन कहे जवन करो, ठीक है? चलो हम खाना निकारो, खाए, ओकरे बाद में जाए हम काम में। ठीक है, चलो। ए भाभी, हियाँ आओ। का हो बहिनी? देखो बनाए भैन। तनी और मजबूत करो, वरना पनिया चली तो कट जाई, बहुत दिक्कत होई फिर। अबहीं और करी? तब और तनी चढ़ाई दे मटिया। ठीक है दादा। हाँ। भैया के यह साइत रहे। ये इधरिया चढ़ाइबे नहीं करी सही से। अरे चढ़ाइन तो है हरिया। हाँ। ई का करत हो, आय? मने हमें फोन के बतावे के नाहीं चाही कि कोहा बनावे जाइत है? अरे तू तोहरो देखे न जोत गा है तो हम कहन कि का कही। अरे जोत गा है, हम आपन संझा सकार बनाए लिए, तब तोहरे सब मेहरारू के जनत होई के फरुआ भाजत हुए अच्छा लागत है हमरे होते हुए। अरे रहाई दियो भैया, बनावे दियो, थका हो वैसे तना बनाए का हो अपने खेतवा में। ऐसी खड़ी हो भौजाई, इधरिया खड़ी हो, हमें बनावे दियो, तू परेशान ना हो, हम तोहरे कामे आई थे, तू हमरे कामे आवत हो। अब देखो गाँव में यहाँ क्यों औसा पकड़ावे खातिर नाहीं मिलत रहा। अब तोहरे दूनो जनी नंद भौजाई गयो, हमारा औसा पकड़ाए दिहु। हाँ भैया, हमरे गए तो रहे। हाँ, हमरो धान दाए के बा, नाहीं तो धनवे ना दाए जात। देखो, सही नाहीं है। सही है, लेकिन काहे मतलब ये पातर बनावे का, मोट बनावे के परी, हम चढ़ाई दी थे मटिया, आए। अच्छा। भैया, तू बहुत नीक है, काम वाम सुन ले तो गाँव के कौनो मनई काम सुनत ना है। अरे अब भौजाई पैसो दिए अपना सुनत है। पैसा के नाव ना लिहो, मने हम तुझसे पैसा लेबे? हाँ। अब तोहरे काम पड़त है तो हमरे कराए लेत है। अरे तो बिल्कुल, मने अब ऐसे हो ही चाही, तू हमरे, हम तोहरे। हाँ, तब। लेकिन एक बात है भौजाई। हाँ भैया। भैया भले ना आए ना, लेकिन तू का भैया के कमी खलत ना हुई, कौनो काम रहते तो हाथों हाथ हम बटाए ली। हाँ, तब का भैया। ना है, कमा हो ही जात है, तो कि ना है, खुशबू? हाँ। हाँ, हाँ, सही कहत हो। और ठीक है? हाँ, ठीक है। खाना ना खाए का आयु रहा? बस खाली चाय पी के आ रहे हम, खाना भई नहीं रहा। ओहो, तो मने खाना पीना तोर सबका खाए के तब आवे के चाही। हम कहन कई ली, अब घाम हो जाई तब करे मने नहीं कहत। जोड़ रहा तब चली आओगे खेते, अब जाओ जी दोपहरे खावा जाई। अरे बतिया तहार ठीक है, लेकिन तो हमार पटीदरवा मरा जात है जरी के। वो हरामी है सार हो, अब हमहू से ना झगड़ा लड़ाई करा करत है, झूठ है। पैच लगाए रहत है कि इनके काम ना करवावे, मने हम बताओ, तू हमरे काम में आवत, हम तोहरे काम में आई थे, तो तोहरे सबके साथ छोड़ दिया भाई हम। पता नहीं उन्हें तो कौन दिक्कत है। जलन करत है सार, जलन। जलत होइया, कहत है उनका कमा हुअन जात है, हमार हुअत ही ना है। यहाँ भौजाई बताई, बताई दी। वके मेहररुआ आलसही ही। हाँ। घर से बाहर निकरते नाहीं, अपने सार मरत है। हाँ, तब। तब का करें, अब दूसरे के देख के नाहीं सधाती। सोचत है कि इनहू कमवा बिलाए जाए, लेकिन अब हमार तोहरे ऊपर हाथ है, तोहार हमरे ऊपर हाथ है। हाँ। हमरा पटीदार जला जात है। हाँ, सुलगा जात है एकदम। वो लागत है ज्यादा दिन तक ना चलिहैं, उछिंदे होइ जइहैं। अच्छा, एक ठो बात पूछी? हाँ। सदिया वदिया कब करबो? अब सदिया वदिया भाई ना करब, तुहू खुशबू ये सब बात पूछत अरे, अब पूछ ली, हाँ। ना, शादी वादी जल्दी से करो, नाचे वाचे मिले तनी। नचबू हाँ, तू? सही में कहिन बहिनी। करो जल्दी शादी ब्याह, हमरो सभे आई। अरे तो कहूँ हेरो भौजाई, अब हम का अपने मुँहे कही? ना, अब हमारे पसंद के करो। तू से? हाँ। बौड़ही, यही करी है इनसे। देखा थियो? अरे, मजाक कइलिहन है, जान नाहीं पहुँचो। अब जाओ तोहरे घरे ना, हम बनाए का आइत है। अब जाई घरे हम? हाँ, तोहरे घरे जाओ, खाना पीना बनाओ, आ खाना तोहरे न बना है खाना भैया, चलो खाए लिया। बना, भाभी नाई बनाए रहे, तुमसे कहि दिया रहन कि बनावे जाए थे, लेकिन बनाए नाई। बनाए नाई रहा। नाई बनाए। झूठ बोलत ही। झूठ नहीं, हम कहन चली खेतम बनाए आई तब। तू घरा झूठ बोल दे कि बनाए है। चुप रहो भाभी, कौनो बात ना है, जाओ बनाओ, पूड़ी उड़ी बनाए थे, आई थे बयाए। हाँ, हाँ, ठीक है। हम बनाए का आई थे, चलो, चलो तोहरे। ठीक है। आज पूड़ी खाए मिली, बढ़िया सब्जी, मजा आई जाए। अरे राम हो। आओ, आओ, निकरि आओ भैया, आओ, तू ही निकरि आओ। अरे बाबूलाल, का हाल है बाबू? हमार तो बढ़िया, लेकिन लागत है तोहार नाहीं ठीक है भाई। नहीं, हमार ठीक है, ये कोहा बनाने तो थोड़े मेहनत ज्यादा कर दिया ना। बटैया लिया हो, का हो? बटैया का करे लिया हम? तब पटीदार के हमरे बनवावत रहे हो? हाँ, हाँ, तोहरे पटीदार के अब जाना तो सिधवा आदमी है। सिधवा आदमी है? हाँ। वाह रे खदेरू भैया, तुही हम गाँव देखे न के जे बाबू इतना लौरियात हो। अरे लौरियाए वाली कौन बात है यार? वो सिधवा कौने हिसाब से है भाई? खाली वही की वजह से हम बंटवारा किया ना, ठीक है? तू दौड़ दौड़ के काम करवावत हो, ठीक है? अगवानी हर काम हो जात है, तोहार सबसे बाद में होते। गाँव जब सबके बोए बैठाए जात है, तब तोहार बोआ बैठावा जात है। अरे चलो ठीक है। एक काम अब कह देबो। हाँ। तो वह दोनों मिले सुनिहैं ना, नंदे हो जाए। अरे ऐसन बात ना है बाबू, आते गाँव में यह सबसे कहत रहन कि औसा पकड़वाई दो, केउ सुनबे नाहीं किहिन। तो उनसे तार सुनिन ना। वह गई करवाइन। हम देखेन बाबू, वह गइन करवाइन। हाँ। ठीक है, एका हम देखेन, लेकिन वह काहे गइन करवाइन? काहे करवाइन? अबहीं उनके गर्ज रहा, जब ना कौनो काम फंसा रहा, बिहार गोहूँ बोए गवा, बड़ियारा बनाई दिहो। अब देखो कौनो काम कहो तब। अरे चलो ठीक है, जब आई समय तब देखा जाई। ठीक है बाबू, ठीक है, कौनो बात ना। तू का तो सरऊ हम ऐसन कह के छोड़ब ना कि तू कहूँ लायक ना रह। बताओ पटीदारे हमरे गए हुआ कोहा बनावे, हमारा वही सब बिलान जात है। एक जनी हमरे घर मा बुढ़िया दीदी बनी बैठी रहत है हरदम। का छोटका मरी जात हो तो पानी वानी डाले ही गोभी वोभी में। तब का करी? झुरा। नंदिया का करत है? घरे ही। चाहे जौन बोलो झोटा पकड़ के मारा करो तुरंत, काम वाम करवावा करो। काहे मारा करी? काहे मारा करो? मैं अकेले मरी जात ही। तब खेते के काम तम के हम जाई कई लेवे, घरे चौका बर्तन करत ही। हाँ, तो कुल इहे करावा करो। काहे मने? मैं ना मने में थक नाहीं जात ही काम करत करत। अब हम खेतवा कई ली थे, कहाँ केतना काम रहा, कोहा बना रहा तो गाँव के रसत हवे। नीक बात बतावे लायक ना है आजकल। तो नीक बात बतावत है कि आई झगड़ा करावे। बताई छोटका। का? झगड़ा लड़ाई करा करो, काम वाम करवावा करो तब का। अरे मने तो घर करते तो हम बाहरो ये गोभी में पानी डालत रहता, हम कहीं जाई डाल आई। हाँ। तो डाल गवा? अभी डाली थे, अभी कुल तो पड़ा है, इतने डाले हैं। पानियो तो हर खत्म हो गवा है। अरे है, अभी खत्म है। अरे तो डालो हाल हाल जब डालते ही तब। मेकअप करके आई झगड़ा फंसा है हमरे घरे। आजकल मेकअप तो दुनिया देखत है। खेते बारी। हाँ। तो ठीक है, हम जाइत हन। हाँ, जाओ। हमरे खेतवा में का करे गरी भाभी? भागा बहिनी, तोर खेतवा में गए तो कहूँ तोर खेतवा चाट ली है ना? खेतवा ना चाटू, कहियो ना जात रही तो आज कान कैसे गई है? अरे चली गए। ठीक है। डाल भई भाभी पनिया। हाँ, डाल गए बहिनी। अब बड़की भाभी का करे आ रही खेतवा? आए रही आग लगावे। का? कहती अपने नंदिया से कराओ काम धंधा। हाँ। हाँ, तो का करे करत ही हो? कहत रही? हाँ, तो हम कहन हमरे घरे आग ना लगाओ, खेते करत ही, घर के करत ही, चौका बर्तन। सही कहू भाभी, हाँ। झगड़ा लगवावत ही बस और कुछ नहीं, ठीक अपना है? तो कुछ करत नहीं। हाँ, वही भैया मूड़े चढ़ी रहत ही। तब अरे, मैं मेकअप करके दिन भर गाँव घर में घूमत ही, बाहर काम तो उनका आदमी करत हैं। जवन मन कहे उनका जवन करे, तू उनके चक्कर में ना रहो, ठीक है? उनका बात वात मानियो ना। के उनका बात मानी? हाँ। हाँ। चलो। होई गया घर का कमवा? घर का कमवा कुल हम कइ लिहे है। कुल काम आपन आगे होइ जात है ना, तो वह देख देख जरत ही। तो वह जरत ही देख हाँ, तो ऐसे सोचत ही कि अपनो घर का काम ना हुआ है। तब यह तो चाहता ही। हाँ, चलो डिब्बा उठा ले, चलो घरे। डाल के गोभी हम पनिया। ठीक है। चलो। अरे राम, चलाओ यह दिन भर मोबाइल। का है? मोबाइलिए चलाओ और काम तुका ना देखाई भाई। काहे कमवा नहीं करे थे? कवन कमवा करत? हाँ भाई, पटीदरवा के देखो, गोहूँ पूरा बोए गवा। खदरुआ आए के साला ओके पूरा बड़ियरा उड़ियरा बनाए गवा। एक कई दिन में बोए के पूरा बड़ियरा उड़ियरा बन गए। सही कहत हो तो। हम गयन हमके खेतवा के घूमे मने, तो गोभी अभी अत्ता तत्ता होई गवा है। तब जे करी जे के होई जाए, ऐसे देख देख के खाली तरसो बस। तो हमहू बोए बहाई देतन तो हमरो बड़ा बड़ा हो जात। तो अब बाद में सोचबो तो कौन मतलब है भाई? का कहूँ? हम वही लागे तुका कहन कि देखो, जौन वो करे, उनके देखी देखा करो, वस ना कर पाओ तो, ठीक है? अब हमहू करबे, बोए होतन तो हमहू नहीं खरीदे के परने। तो उनके खेतवा में गई रहा तो कौनो रही तो ना? खाली वही रही उनके मेहररुआ। हाँ। हाँ, और हम रहन। निकल बड़ी टियड़ ही। तो तुसे के कहा था कि वैसे जाओ, वैसे बोले, ठीक है? आग वाग नहीं लगाई रहा कुछ? आग लगा, निकल अगिए नहीं लागत है। काहे? ना लागत है, और का है? का बताए रहा? वो का है, कहत रहन कि झगड़ा लड़ाई करा करो, यही मेर ना करो, वही मेर करो, तो कहते काहे हम ऐसे करब? ओहो, ऊ जानत ना है तू, वही खदरुआ के दमा पे हम कुल छटकी रहत है। ठीक है? हमहू को लागत है ऐसे ही। और वही सार आवे द्वार पक्की कहो बैठी है, हम दोनों वही भगाए देबे बेइज्जत कई कर। तब्बे ठिकाबे करी है। हाँ, मुहारे पर कह दियो, हमरे द्वारा जरूरत ना है। जब कहिए कि एक्कम घर बना है, तो कह दे, "भैया, एक काम करो, एक्कम बना है, तो उन्हें सबका बुलाओ, सड़की पे वहाँ बैठ बताओ, हमरे द्वारा जरूरत ना है।" और जाने नाही, आवत रहन वैसे। ओकर नंदियो भी मिल गई, रास्ता में ही। तो वो का कहा थे? तब कहा थी, "ये धरिया ना कहाँ गए रहा?" तो हम कहन, "कहीं ना, मेरे खेतवा में का करे गए रहा?" हम कहन, "कहूँ तोहार खेतवा चाट ली है।" वो बहुत टेढ़ है, ठीक है, वो बचपने से वैसे यही तो से हम ना बोली थे फालतू में यहाँ। हम यही पाए कहते कि झगड़ा या लड़ाई से सब दूर रहा, वो ही ना देखते कि के बड़ा है के छोट है। जे ही सोचत है, ते ही भिड़ जात है। जौन मन में आई, जौन बोल दिए से उल्टा सीधा। हाँ, सही कहा था तो। और वही वजह से हम दोनों नहीं, भौजाई नंदिया के चक्कर में हम बाटे ना, ना बाटे थोड़ी। का बांट दियो रहा? अरे, अब घर द्वार बांट देना, और का बांट देना, वो प्रसाद बांटत रहन। तो यह करे लायक हइये हो, तोहसे और कौनो नीक काम होबे ना करे। अरे, तो का करी भाई, आखिर ओके महतारी बाप अलग, हमारा अलग। जब दादा का एक टाइम रहा, तो ओका हम अपन का बेईमानी करके पूरे गांव भर में बेइज्जत होबे। ओका सब छोड़ो, कुल मिला के जब मिटाओ, तो ऐसे मिटाओ कि कुछ ना कह पाओ। सरो गए हुआ परदेस में बेवड़ात हैं। और ये दो जनी हिया हिया, ये एकरे दम पा छटकत ही। जाने ना, मिटान तो बहुत कोशिश किहे हन, निकल को पिघलता ही नहीं है। वो पिघली है कैसे ना, बाबूलाल के हाथ लागी में पिघली है। तो परेशान ना हो। बर्बाद करो। हम करबे, लेकिन तू देखी देखा अपन खेत के काम करो, ठीक है? हाँ, करबे। घर के काम करब, खेतो काम करब, हाँ, खेतो में जावा करब। खेतो काम करो, आपन लहसुन धनिया जौन बोए बैठाओ के, जौन सब बोए बैठा दियो। ठीक है? ठीक है, और का? हाँ, हम जाए थे तब बाजार, अब आए। ठीक है। हाँ। भौजाई, ओ भौजाई। ओ भैया, ओए, ओए, या लंगिया हो। कहाँ धड़धड़ान घुसरत चला जात? का हो? कहाँ घुसरत चला जात हो? खुशबू खिया जाई थे। या लंगिया पहले खड़ा हो, दिमाग ना खराब करो खदेरू भाई। अनाथ आश्रम खुला है का हो? का दिमाग तहार खराब होत है भैया? हम जाबो ना करी यार, भौजाई खिया। पहुँचे धड़धड़ात घर में हला जात। ये बताओ भैया, कौनो ये धर्मशाला खुला है हमारे घर के, जब मर्जी हो तब आओ जाओ? कहाँ जब मर्जी तब आई जाइत है? कुल मिलाए के भैया देखो, ऐसे धड़धड़ाहट चाहे जहाँ ना हला जाए के, ठीक है? अरे भैया, यक्के मुहारा है तो उनके घरे हम जाबे ना करी, काम लागे तो। यक्के मुहारा है यार, तुमने बहरे बुलाओ, वहाँ बैठो, ठीक है? सड़की पे मिला भेटाओ। सुना भैया, घर में आना जाना नहीं रही, जेका काम रही, ते वही मुहारा से घबराए, वही मुहारा मिल भेटाइयो, ठीक है? ना ही काम है, हम फालतू दिमाग ना खराब करना है, मार जाबो खदेरू। अरे यार, ऐसे कैसे तू मार दिया? मने उनका हिस्सा ना है, मन। अरे हिस्सा है यार, तो ऐसे चाहे पूरा गौवा का हिस्सा है, मान चाहे जाए, बस हालत चला जाए धड़धड़ात। अब्बे रुक जाओ, अब्बे सुनिए, अब्बे होई झगड़ा तब समझ में आई। झगड़ा वगड़ा फलाने नाहीं डरात है, कुल मिला के जेका मिले भेटाए के बहुत तुका मुहात है, जे जाए हुआँ रोडे पे हम मिला, ठीक है? घर कौनो मिलन आखिर कौन काम? बाहरे मिला करो। तोहार कौन काम रोज लाग रहा था? अरे यार, दाऊद लिहार ही खाना खाया है। दाऊद मार दे, थपरा जुड़ता लौट जाबो, कौन बरही छट्ठी ठना है उनके, ये तो यार दाऊद लिहार ही रोज। कौनो जरूरी है कि बरही छट्ठी ठने तब क्यों दाऊद लिए? हाँ, तो हमरे घरे फालतू में नाजायज में आदमी के जरूरत ना है। तू हटो, हम जाए, हम जाए। अरे वो हमरे मेहरारू मार दे, वो भाग से लौट जाबो, तू का उन्हें समझे हो का? खटाई मेहरारू का? हाँ? हाथ ना लगा, बता दीत। ए बच्चे, यहाँ आवा। का हुआ भाभी? कही तो गैस बना रहे, ठंडे लागत रहा, लकड़ी लाई दिया ना, चूल्हा बनायो। हाँ, हाँ, ठीक है, चिरवाई दी हुआ ना? हाँ, चिरवा के लाया ना है। अच्छा, अच्छा। चलो ठीक है, चूल्हो बारब। ये केकर आवाजिया आवत है, से खदेरो भैया बोलत है। बहरवा लागत है, आई गए हैं, उनके दुई परानी आवे ना आई दिए थिन, दोवे हैं लागत है। चलो तो, चलो देखा जाए। हम भैया कुल मिला के एक बात बताए देत, हमरे मेहरारू को तो बिल्कुल खटाई मेहरारू ना समझो, ठीक है, कि हाथ लगाओ। अरे तू हटो यार, जाए के हम तू यहाँ लगिया चला। कहाँ चले? ए, ये का हुआ ये का करत हो? ये अनाथ आश्रम होए? अनाथ आश्रम नहीं, हमार काम लागी तो आई है। ना तो तोहरे के काम लागे तो रोडे जाओ, हुआँ बतवाओ, ठीक है? हमरे घरे दुआरे आवत है तो काहे बोलत हो? तोहरे घरे दुआरे आवत है? तब? अकेल तोहार ना है, तू दुआरे बलाए तो अपने घरे बलाई है। देखो, कुल मिला के मेहरारू लड़के चाहे जस वल्ला बैठा रहे, ऐसे धड़ धड़ घर में ना आ जाए। खराबो नहीं है। तो इतना नीको ना है, तोहरे लिए नीक होई है, हमरे लिए नीक ना है। हाँ, तो कुल मिला के एक चीज का जान लो, घरे ना आओ। हमरे घरे आई है। ना आई है। जब मोहारा एक्का है तो तोहार मनई आवत हिन हमरे मोहारा में की, तो हमार मनई नहीं आ सकत हिन। अगवा हमार घर परत है कि तोहार परत है? चाहे जौन तो परत है, तू नहीं पिछवा जात है नलक लगा। हाँ, तो नला सबका ही हुआ। नला सबका ही। ठीक है, कुल मिला वो रही है बस। क्या रही? चलो, चलो, फालतू, खाना ऐसे सुनो खुशबू, मार दे जुड़ते हैं लौट जे। तोहरन का काम है। लगाई तो हाथ काट देब का, समझ लियो। मार दे तमाचा, जोरते लौट जाबो, समझे? काहे मार दिया? तमाचा मार देबो तो हम ताकब हो। हमरे शरीरिया में यहाँ खून भरा है, पानी नहीं भरा है। बड़के दमदार ना बनाओ, ठीक है? अबे तक कुछ बोलत रहे थे, जैसे कि ये सब सपोर्ट करे कि ना करे, अब सपोर्ट I गए। का बलबाओ? दूसरा घर में घुसे हुआ तो ऊपर से बलबो कर। तब हमारे घरे आवत है। वो नहीं, तोहरे घर में हमारा परत है, ठीक है? भले की परत है, सबे तो आवत जात है रास्ता। सुनो, सुनो, ए, जालन सुनो। मुहारा परत है तो जेके काम होए, गाँव गढ़ी चाहे जे आवे, चाहे हमरे यहाँ आवे, चाहे तोहरे यहाँ आवे, हुआँ द्वारा खड़ा होके हुआँ गोहरावे और सबे हुआँ मिलो भेटाओ। अरे तो खाना खा रहा तब आवत रहे। खाना खा रहा, कौन चीज तोहरे यहाँ ठाना? हाँ, चलो तो बताई। चला हो तू खा। लेके जाओ, बाद में बताई। हाँ, जाओ। बिल्कुल बड़ी हराफ है। हराफ है, सुनो तू। तोहरा नीक तू फालतू मतलब ना रखियो, ठीक है? इनका सबका तो हम धज्जिया उड़ा देबे, बहुत बड़की वो बनी है। जौन यह सब करम हो गाँव में है, कोई द्वार ना बैठक पावत। लाओ भैया, चलाओ। चलाओ, चलाओ। हमरे यहाँ पे ठंड बहुत है। बस, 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 बस। पनिया पिए रहे, ये हथवा धोए के रहा। खाना एक नंबर बना रहा, क्या बनाए रहा? अरे, हम ही बनाए रहन, भाभी चली गई खेते, तो हम ही बनाए रहन खाना। अच्छा। खाना वाना तो बनाए लियो थी, जहाँ जाबो, जहाँ जान लियो कि चानी चानी रही जे है। हाँ, खाना वाना तो बनाओ का आवत है। कहत रहन कि एक ठो बात करे के रहा तोहरे दोनों जन से। कौन बात है, बताओ? भाभी तोहरे बुला ली तो बताई। हे भाभी, हियाँ आओ। का भैया? देखो, बात ई है हाँ। कि आज आवत रहे तोहरे घरे। हाँ। अब रास्ता में यहाँ रोक लिहन। अब्बे रात बिरात काम लागत है, तू फोन करत हो, हम तोहरे काम में आई थे, तू हमरे काम में आवत हो। हाँ। और कहूँ मार दिए ईटा गुम्मा उठाए के मूड़ फूट जाए हमार तब के। ऐसे मार दी है। हिम्मत ना है उनके मारे वारे, फिर जैसे मार दी है ना, जे भननाई दे टंगरिया पकड़ के। अरे सही है, हिम्मत ना है भाई, लेकिन डर तो लागत है। भौजाई एक काम करो, मोहारा अलग तोहरे खोल लो तो हम आई जा भाई, नहीं तो हम भैया हाथ तो भैया कैसे कैली मोहरवा? पिछोरवा कई ना ली तू मोहरवा। पिछोरवा सही रही? और का सही काहे ना रही, वह आगे से निकरा तो पीछे से निकरो, पीछे से वैसी। अरे तो अबहीं और लड़ी, ठीक है? तो उनसे कहा ना, कहा कि जब भैया यक्के मोहारा है, तू ना आवे जाए दियो तो हमरे आदमी के यहाँ, तो एक काम करो, हम पीछे मोहारा खोले ली थे और चलो खुलवाई दियो, जब कुछ कहे तब ओके आगे बात जवाब दियो। ठीक है। उनसे कहा ना एक बाजी जाए के। हाँ, कहा भैया, देखो का। कह दो बात, देखो खदेरू भैया आए रहा हुए, कौनो काम लागत है तो वह हमरे काम में आवत है, हम उनके काम में आई थे। हाँ, तो। ओकरे बाद में तुन्हे आज दो बेर हो जाही नहीं देत रहे हो, तो ये दुश्मनी तो करत हो। जला थी वैसे हमारे सबके घर से। अरे हम कही थे कि काम धंधा तहार सबसे पहले हो जात है। हाँ, इस तो जला थी। तो वह सोचत है कि झगड़ा लड़ाई करवाई थी कि इनके सब मर मिट जाए। लेकिन बात माने ना, ठीक है, वो झगड़ा सही में लगवावत है। अरे तो ठीक। भाभी हमरे खेतवा में रही, वही जौन भाभी हैं, वह गरी चढ़ावत रही। अब हम जाई थे अपने घरे, एक बाजी जाओ उनसे सबसे कहो कि बांट दिए। अब बांटा तो है ये, हम बांटा का है? ये जमीनिया खातिर झगड़ा करत है, रहिया करते। हाँ, तो रहिया वाला कही तो पीछे मुहारा खोले ली थे। हाँ, तो खोले ही पड़े से झगड़ा करी है तब। तब हम जाई थे अपन। चलो बहनी, अब कहा जाई। हाँ, हाँ, ठीक है, चलो। हाँ। चलो, काम वाम कर लिया जाए। चलो। भैया हो। का? एक ठो बात कहे आए तुमसे। कौन बात? बात ई है कि आगे सुआवे ना दियत हो। हाँ। तो पीछे हमरे लोग खोल ली थे। का खोल लेते? हमरे सबके दुआर अलगे कइ दो, हमरे बाहर पीछे खोला जाई दुआरिया। कहूँ यक्कौ दवाल ना फूटी, ठीक है? तो इनके दिमाग नहीं फूटी। नहीं फूटी। तो वैसे ना आवे जाए देबो तो का करा जाई? तो हम काव कहते कि गौवा गड़ियन का जरूरी है कि घर में बैठाओ, बलाए के बहरे बैठो, बतुआओ ऐसी। का यहाँ बैठ के बतुआई ली? तब घर में का बतुआ लेबो? घर में कौनो बात रहत है? कवन बात रहत है, ऐसन तोरन का? सल्लाहू बात रहत हुए कि कोई जौन सुने ना, कौनो हाँ, ना सुने कोई। ना तो कुल मिला के मुहारा कौनो ना फूटी। फूटी कैसे नहीं? कहन मुहारे ना फूटी तो ना फूटी। फूटी और फोर कर रहा। फोर कर रहबो तो हम तोहरन के यहाँ फिर बताइब कि का होत है। का होत है? सुकून से रह लियो तब घर में। सुकून से रह लियो। मार के नौटंकी करे है, रोज रोज झगड़ा करत है। रोज झगड़ा नाई करे थे। इनके घरे आवे तो हमरे ना बोले, हमरे घरे आवे तो ये बोले। तोहरे सब नौटंकी वाला काम करत है, ठीक है? ठीक है। ज्यादा ज्ञान इन्हें सबका ना बताओ, ठीक है? अगर मुहारा फूट जाए तो फिर तोहन के लिए ठीक ना। फोर के तब्बे दम लिया। तो तू फोर के ओका दम लियो। तो चलो निकाल दियो तो ठीक है, ना निकालो तो वो बताओ। कुछ ना निकरी, हमरे कुछ ना निकारब, जैसे है रास्ता ऐसे रास्ता रही, ऐसे मुहारा रही, और मुहारा तो हमार मनई आवे तो बोलो ना कुछ। ना तो बहलन का जरूरत ना है ना। तो के बहला है? वो ससुर बहुत नीक है। मैं बहला नजर आवत है। कौने एंगल से तुमका लागत है बहला? कुल मिला के तोहरन के निगाह में ठीक होई, कोई आदमी अपने आप के है वो ना बनो, ठीक है? ना बनाओ। चलो तो इनका सबके बात ना सुनो, मुहारा ना जा। सुनो, हम ना फूटी। फोरब। तब चलबो का ताकत ही? चलो ठीक है, जाओ। फोरब, अब देखो। चलो। भाभी जल्दी जल्दी करो। एका उतार के ही गिराई दियो। हाँ, ठीक है? दुआरिया खोल लिया जाए। हाँ। बहुत झगड़ा करत हैं ये सब। वरना भैया के बुला लियो, पूछ लो दुआरिया सही खोला जात है। अरे। अब्बे अउते हुई हैं, बुलाए रहन, फोन करे रहन उनके लगा। फोन करे रहे? तब का? अच्छा। यार किनारे रखो, किनारे। भाभी। ये रखो, बहरिया धई दिया जाए। हाँ भैया। हमार बात मान ले, तूर देहो। तब का मने? उन्हें डराई थोड़ी है। अभी पहले तूरा रहबे कि इन खाली एका ईंटा जमाए के पाटे रहे। खाली एका धरे रहे कि ऐसी आवे जाए ना, इरखा के मारा। इरखा के मारा, वही तो बतिया, सब झगड़ा करा चाहत है। हाँ, वही बतिया। अब अपने सामने खोल लिया ना, तू का बाहर जाए के जरूरते नहीं है। झगड़वे तो करत है रोज। ऐसे आयो सीधे, ऐसे अपने घर में। हाँ, हम ऐसे सीधे आए, बस ऐसे कमरा में सीधे। हाँ। अब बताई दी। हाँ। वो तहार भैया इतना कमात है ना, तो देख के सधात ना आए है, वो कौनो ना कौनो पैच लगाए रहते कि ये सब झगड़ा करे हमसे। हाँ, हाँ, वो और सुनाओ, थाना पुलिस करवावा चाहत है। तो करवाए दिए, कौन दिक्कत है, कौन हम लोग का गलती है? कौन गलती है, लेकिन अब का बताए, उनके समझ ना है सरऊ के। समझ उनके बहुत अच्छी जलत है कुल, वो करत है। रखो, रखो, उतार दे ईंटवा। भैया भाई बताई बतिया भाभी। बताए रहे। तब का कही? कहा था खोल लियो दूसर द्वार, उनको कुल के द्वारे में ना जाओ, कुल बहुत हरामी है। हाँ। हाँ, जलन करत है। कह दो खदेरू को भैया के ऊपर शक करत हैं। हाँ, कहे रहे। तो कहते करे दियो, हम तो ना कुछ कही थे। हाँ, वह कहा। मने आज तक हम जान लो तोहरे सबका कहूँ तू तू मैं मैं नाई बोला, कब्बो कुछ हंसी मजाक ना किहन होई हम। हाँ, हाँ, भैया, नाई करे। भौजाई लागत ही, कब्बो कुछ कहन होई तो बतावे। ना भैया, कुछ ना कहे हो कब्बो। खाली काम से काम मतलब रखी थे और फालतू अरे, तू का खराब बतावत है। लेकिन हम यह तो सोचित है कि झगड़ा लड़ावत है, नहीं तो अपन हम दूसर सोचित ना, तो हम छोड़ दी तोरे सबके साथ। हाँ। ना भैया, दूसरे के भड़काए में ना भड़के भैया। चलो, इतना भाभी और बचा, हटाई दो। हाँ, हटाई दे। हो जाए। तो हम जाए थे अपने घरे। हाँ, हाँ, ठीक है, जाओ, बताई देना रास्ता, ऐसे आयो। ठीक है, ठीक। ठीक है। ओए, तो फिर का लिया आयो रहा भैया? का? तो का करे आयो रहा, बताओ। अरे यार, अभी समझ लियो कि खटाई के घर द्वार हमरे घर द्वार। भाग सारे। तोर के घर द्वार रे? बदतमीजी ना करो, नहीं तो अब हम तुका डराइत ना है, लतियाई देब तुरंत। तू का लिया आयो रहा आज? का लिया ना? हाँ। मुहारा तुरवावे आए ना, का लिया? तोहार बाप बनवाए गए हैं घूरे। हाँ, हमार बाप घूरे बनवाए गए हैं। आए? गए हैं। मुहारा फुरवावे वाले तू के हो? हम होई। के हो? उनके घर के सदस्य होई। आए? हरामी साले ना हमार भाई ना पटीदार, मार देब, कनपटा जुड़ते फाट जाई, ठीक है? तू उनके घर के एक बात सदस्य हो? बताई थी? हाँ। तू भाई पटीदार हो, तब काहे उनके काटी उंगरी में नाहीं मूतत हो? क्या करे? उन्हीं सबके। भाई पटीदार होई तो एकर मतलब है कि हम उन्हीं काम में न धरा रही, हमें और कौनो काम ना है, आपन बिलवाई दी। तोहरे न्याय सार सत्यार हन। हम सत्यार हन तो? हैं, बहल्ला ससुर। हम हन। कुल मिला के हमरे द्वार अब तू कदम ना रखो। हम कदम रखब, उनके काम करवाइब, उनके साथे चलब, जहाँ बोलइहैं जहाँ जाब। तू गुह खावा से हमसे मतलब ना है, हमरे द्वार अब कदम ना रखो, गाँव बहरे जाओ, जौन मर्जी जौन करो। बात समझ में आवा? हम रखब। रखबो? हाँ। ठीक है, तो देखब तू कैसे रखबो। हाँ, तो देख। तोहार के हम गोड़ काट लेब सरो। अरे, गोड़। जाओ। हट सर। बड़का नेता ना बनो। ये सार दूसरे घर के ठेकेदार बना हुआ, आपन सब बिलवाए के दूसरे घर के वो बना। छिनारा सब। ए, का? ये बताओ। हाँ, बताओ। मुहारा फोरिन हुए सब? हाँ, फोरिन हुए। तब तू कहाँ रहे? वही ठौआ रहेन। तब तू का रोके के नाहीं चाह रहा? तू रोके का तो बोलन तो रहा, तो दोनों जनी रही मारे क उतारू होइ गए रही, तब का करी अकेले? तो हमरे लगे फोन लगावे के चाह रहा ना? लगाए ना, अपना मोबाइल स्विच ऑफ बतावत रही। कहाँ है, बुलाओ उन्हें दोनों जन का, तो कह दो मुहारा हिला के बंद करने, अब चाहे खून कतल होइ जाए। ठीक है, ये ओकरे सारे मोटवा के बल पर छटकत ही, बड़के वो बनी ही सब घर भर। कहाँ गई? वही लंगिया होइहैं, गोहराई तब? हाँ, जाओ बुला के लाओ। ठीक है, जाइत है। दिमाग खराब किया है सब। जल्दी जल्दी चलो। अरे चली था, कहूँ गिर परी का, कहूँ टेम ना हुआ है। हाँ ठीक है, चलो। हाँ। हमेशा झगड़ा में मूड में रहत हो, का हुआ? का कहना कि गेट ना खुले के चाही? तो काहे ना खुले? कैसे पूछ के खोलियो? अपने मन से खोले। अपने मन से? तोहार बपंसी अकेले है? तो तोहरो ना अकेले है। हमारा अकेले ना तो चार मनई बुलाए होती गाँव से गढ़ी से, ठीक है? जब हमहू रहे सामने तो हमरे सामने फोड़ती, काहे तू ऐसे फोड़ी मुहारा? फोरब, जाओ। काहे फोड़बो? जौन करे तोहार दादागिरी चली? चली। हाँ? चली। चली? हाँ। ठीक है, तब देखब कैसे तोहार दादागिरी चली। चुपाए मार के जाओ, ऐसे जस खोली वैसे बंद कर दो। नाहीं बंद करा। खोली का बंद ना होई। 10 आदमी जब अइहैं सबके सामने कुछ ना होई, अपने जमीन में खोले है, बस बात खत्म, जाओ। तोहार बाप अकेले ओका खरीदे रहे? नहीं। हैं? हाँ, खरीदे रहे, जाओ। खरीदे रहे? हाँ। ठीक है, तो तोहार ओरा तू खोल लियो, हम ओका बंद करवाए दी था फिर से। जाओ। अब की जे कहू लाग गए, चाहे खून कतल होई, ठीक है? तोरे सब घरे मेहरारू, मेहरारू तो हो, ठीक है? खटैवा हुआँ परदेस बैठा है, मेहरारू के वजह से आवत निबर ना पाए रहो। मेहरारू हुआँ रहते तो ससुरो कबलिक पटक के मारी था। हाँ, तो हमरे लोग के हाथ ना लगायो। ठीक है, बस खाली मेहरारू पर जाती है मेन बात। भाई जब नहीं देख के सह पावत है तो दूसरे का सहब? भाई देख के ना सह पावत है, बहुत तोहरे नीक कर्म करती, काहे ना इतना सुंदर रहे तो काहे ना हमरे सामने खड़ी होकर ओका खुलवाई? तब कहाँ गए रहा, तब काहे ना सुने रहे? हम का कहन कि वस ना खुली, चार आदमी पंचायत जब बैठे हैं, ओकरे बाद में गेट खुली। आज तो ना खुली, एक गेट है तो 52 गेट के कौन जरूरत है भाई? तो तोहरे अपने मोहर से आओ, जो हमरे अपने मोहर से आई जाई। अब चोर चुहारी आई हैं, जे तोहरे से जिम्मेदार होबो कोई घर का? तो हमरे घर 52 ठो मुहारा खोलत है। चोर चुहारी कहूँ ना उठा। कुल मिला के जाओ, चुपाई मारो का बंद करो। नहीं बंद हुई। नहीं बंद हुई? नहीं बंद। ठीक है, तो तोहरे सब ना बंद करो। हाँ। देखो अब का होत। जाओ, जौन देखाओ, जौन होई। तोहरे सबके दम होई ना बंद की हो, हमरे दम होई ओका बंद कर दो। अब की जे होई तो चाहे मर्द हो चाहे मेहरारू हो, अब की ऐसे गटई काट दियब जेकर। अरे पहले बता दी। जाओ। ऐसे गटई काट दिया। चलो, और उन्हें सरऊ कहिया अब की हमरे अपने घर के आरी बगली कौन देख लिया ना, तो अब की गोली मार देब उन्हें हम सार का। हाँ, छिनरा घटिया सार इनका बलाए बलाए वहाँ घर में बैठावत। देखत ही भाभी कितना कुल बाजत ही ना। तब बहनी। और भइयो नाहीं कुछ बोलत हैं। है ना है तब का बोले? फोनवा में तो डांट दिए के चाही उन्हें। थोड़ा डांटे मनी। ओते चलो। बैठो। वहाँ जिए खाए नाहीं दियत हैं इनको दोनों परिनिया में। अरे, वही खरती तो आयन। अब वो का फोड़ दिया ना, ओका कहा थे कि जाए थे थाना पुलिस करा। वह थाना पुलिस करे और चाहे पूरा थनवे उजाड़ लावे, तोहरे सबका खरुअच न लागी, ठीक है? हमरो बहुत आदमी से पहचान है नेतागिरी वालन से। अब एक बात बताई दी, ज्यादा तीन पाँच करे ना, तो काढ़ के मार लियो। उनके दुल्हन ना रहे, अकेले पाए के उन्हें मार लियो, मर्द हुआ है। और दबाए के मारो, ओकरे बाद में यहाँ जानत हो, अपने चलो साथे। बस रिपोर्ट लिखवाई दी, 376 में फंसवाई दी, बस उनके जमानत होबे ना करे, जेलिए में यहाँ सार मरी जाए। तू सही अकिल बतावत हो। तब का करबो, जब ऐसे रोज आए दिन झगड़ा करी है? लड़ी है, तब का करा जाए, सही कहा। ना एक्को टाइम सुख से खाए दिए, ना रहाई दिए। अब वैसे आवत जा रहे तब्बो दिक्कत, ऐसे आवत जाओ तब्बो दिक्कत न है। उन्ने है दिक्कतिया है कि जो कमवा तोहरे सबके सबसे पहिले होई जात है। तो या का करिहैं, वो सबके किस्मत ना होई जइहैं, उनके एक जने ही खा खाली सोवत ही। है बतिया है ना, ना अपना केहू कह रहा तुरवावे, हाँ। और उनका मेहरारू तुरवावे। और ना उनका मेहरारू खेते में जाए, अपने अकेले सार मरत है, तब वह हैमस करत है, परसंताप करत है कि जल्दी हमार काम ना होत है, इनके सबके काम होइ जाए, टाइम से नीक नीक खात ही, पहिरत ही। वह तो अब हमरे लोग दिना भर खेतवा में रह जाइत है, तब जल्दी से कुल कमवा होइ जात है, बाहर तुहू देख लियत हो। अब मने जैसे अब देखो, यादे भाभी चाउर बिचारे के रहा गई हमरे घरे, चाउर बिचरवाइ दिन अम्मा, हमरे उतना देख नाहीं पावत ही। हाँ, हाँ, हाँ। कौनो काम रहा त तुहका कही त तू तुरंत सुन लेती, तो हम तोहरे कामे ना आई। तब का? तो उहइ साथ देख देख के जरत है, और खाली जानती हो गलत इल्जाम झूठे हमरे सबके ऊपर लगावत है। लगावे दो, तू टेंशन ना ले, जौन चीज गलत ना रही ना, केहू कहे से गलत ना होइ जाए। हाँ, उहइ कहा। हाँ। अब बताई दी, जब घर वाले कुछ ना कहा थे तो बाहर वाले कहा करें, उससे हमें ना फर्क पड़े वाला है। जब गलत है ये ना तो फर्क, और ना फर्क पड़े, इसका दिक्कत तो है। वही चीज यह है ना। जब इंसान गलत रहता है तब ओकर टेंशन होत है। हाँ, तो एक बात कान खोल के सुन लो तोहरे दोनों जनी, ठीक है? भाभी, भइयो से ना फोन लगा के बताई दियो कि अब की कहूँ तो हमरे सबसे बाझे, तो हम जाब थाना पुलिस कहि दियब और 376 का केस लगवाई दियब। हाँ, तब काहे के परेशान, रोज बजिहैं, तब का करत है? अब भाभी के हमरे नीबर पाए रहत है, हम ना हुई ना तो इन्हें मार लिया, लेकिन हम रहित है तो हमसे ना जीत उत पउते। तुमसे का जीत पइहैं, लुकड़ी गतिन है। अब इन्हें है, ये मजे मजे बोल देत ही, और हम रहित है तो डरात है थोड़ा बहुत। अरे हम समझाए दी थे कि समझ जाए, पर वो सब समझते ही ना है। तो वही सब समझे वाले नस्ल के ना हुए, ये सब खाली जूता और मार खाए वाले नस्ल के हुए। ठीक है? और वो जो लिपलिपाई है ही, ओका लागत है कि झगड़ा उगड़ा जनते नहीं, लेकिन तो जब झगड़ा हुए लागत है ना, तब वो बिलरियन खातिर म्याऊं म्याऊं कह के खूब लड़त ही। अरे, उ ना जाए, बादर आना ही। दिन भर मेकअप करके घूमत ही। बादर आना तो है ही दादा, हम यस my परिवार देखेन कि सुख से केउ करे खाए तो आग लगाए रहे हमेशा। आग के दिमाग खराब करे रहत ही। तो हमेशा टेंशन है रहत है। फोन कइके भैया के बताई दियो। तब बतावे के पड़ी। कि अब हम ना सहब, बहुत अत्याचार सहेन इनके सबके। तब? अच्छा, अब हम जाई थे अब अपने शाम के फोन करिहैं तो बताई। हाँ, बताई दियो कि टुन्न पुन्न किहिन। हाँ। तो हम्मे खाली फोन किहो, हम्मे घरहू ना आवे के पड़े। हाँ। तोरे सब चौराहे मिलो, चलो हम रिपोर्ट लिखवाई दियो। ठीक। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। हाँ? हाँ। और झूठे फुर यहाँ वहाँ के और बढ़ाए चढ़ाए के केस बनवाई देबे, बस वहीं जेलिए में यहाँ चक्की पिसिहैं। हाँ। जाई थे, हाँ? ठीक है, जाओ। सही कहा थी ना भाभी? सब सही कहा था। हाँ, चलो ठीक, देखें। तोरे भैया सजग पहले बताई दी। बताए दो, बहुत सही आदमी है ना। हाँ, तब। अपने लोग के साथ है, ऐसे खड़ा है। तब। हाँ, चलो ठीक है, जौन होई जौन देखा जाए, हाँ, हाँ? तब चलो काम धंधा करा जाए। ठीक।